बाबू, कहाँ तोहरे लोग, कहाँ हो? अरे, ई बताओ भैया। सुनन है तोहार। हमरे गाँव में ना रही थे, हमरे मर मिट गए हैं का? एमे रखो। का बात है भैया? अरे, तो गाँव में रह के भैया सुना है कि हाँ, कबड्डी खेला था। कबड्डी? हाँ। कबड्डी नहीं? हाँ। का मतलब तू कहा कि कौने बारे में कहा? कहा? अरे, वो नहीं, पेलई प्रधान के बिटिया के बारे में कुछ कहा चाहे थे ना। हाँ। अरे, पहुँच गए ना घर के पिछोरवा। अरे, कह दो भेजे फोटुइया। ए, का परेशान हम देख करके। यार, फोटुइया अपन भेज दे तू। अरे यार, बिना मेकअप कहे, बिना मेकअप, तो बिना मेकअप कहे तो का भा? नीक लागी तो इन्हें दिखाई देब, और नहीं तो अपने छोटकने भैवा का दिखाई देब, रोइबे राती मा, और का बिना मेकअप के फोटो भेज देब। के? तोहरे गाँव में चार पाँच जने का कहत हैं कि तू हमसे बतुआत हो? अच्छा, के हम्मे कहत हैं वो लोग कि मरबे अगर मिल गए तो कमलेश। अच्छा, के के हुए? हाँ? अरे यार, जाए दो, बहुत जन का देखेन, मारे मराए वाले सब चला गए, जान पायो। अरे तू हटाओ, पहले फोटुइया हमें दिखाओ, बैठो तो बताई, बैठो, बैठो। भेज दे यार। हाँ? के? शरम लाग यार, कहा शरम लागत है तोरे, फोटुइया ना अपन भेजबो? तब एक बात जान लियो कि तो हम कहियो लइके, संदीप, हमहूँ तुहूँ कहियो चला जाई, हम तू कहियो कहती कि चला जब बाबू। फोटो ना हमें दिखावत है, पर तो हमरे सामने का वही है। देख लो यार, दुनिया भर एक बेइज्जती करवावत हो। भैया, एक काम करो कि हम और तू कहियो चला चलब, अब फोटो का तू का हम दिखा लेबे, बस, ठीक है। अब तब परौं आवा जाई। अरे यार, तोहरे गाँव के तीन चार जने ताड़त है, तो हमें घोर के पी जाए, हम कौनो शक्कर होई, कौनो चीनी होई, घोर के पी जाए, शरबत बनाई के। बाबू, कोनो आवत मारे कहत है। के? हाँ, तो हमरे गउँवा कहत हैं, आवे के मारे तो मरिहें तब देखा जाए। आवे। हाँ, नहीं हुए। बाबू, भैया, भैया, का मतलब तू कहा कि कौने बारे में कहा? अरे, वो नहीं, पेलई प्रधान के बिटिया के बारे में कुछ कहा चाहे थे, नहीं जानत था, जान जान अनजान बना था। अरे यार, तो का, मने हँसी मजाक का है, बहुत नीक लागत ही हो। अरे, अब काहे मतलब वो है हमरे सबका लागत ही, तो का कहती का करी? नहीं भैया, देखो, हमार ओके कोनो लबर झबर नहीं है। हम उ गेन इम्तिहान दे लखनऊ, ट्रेन में हमार उनके बातचीत भवा। अब फोने कबो फोन करते तो बात कर लेते, हमार कौन गलती है बाबू? कबो फोन कर अरे तो हमरे सब क्या ना है, बस तू ही खाली जाना तो कबड्डी खेला है तो। अरे तो तोहरे लोग जाओ कबड्डी खेलो, सोरो पटरिया खेलो। अरे जब तू ही सेठी आया तो हमरे कहाँ से खेलब? अरे यार भैया, कोनो हमरे बाप के हुए हूँ, तोहरे लोग से बैठे, तोहरे लोग बोलो बतुआ भैया, गलत कहे तो। तो नंबर हमरो ले ले नंबरवा। तो कैसे बतुआत रहे? पेलई प्रधान के बिटिया। हाँ? फोटो यो मंगाई लिया। अरे नाहीं, बातचीत होत रहा बाबू। भैया, यस कौनो हमार लबर झबर ओकरे, पेलई प्रधान के बिटिया के साथे हमार लबर झबर है ये नहीं। एक बात जान लियो। का? आज के बाद कहूँ मिल गयो। कहाँ? गाँव में। तोहरे गाँव? ओकरे साथे कबो हम देख लिहन, तो इतना हम मारब, इतना मारब ना, जो तोहर प्रेम के भूत ना है, पूरा उतर जाए। अरे जाओ यार। अरे मारब ना का भैया? अरे भाई। पहला वार्निंग तो वही दी तो प्यार से बोलत रहे। पहले हमारी बात सुन लो, गर्मी ना दिखाओ। गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, लखनऊ, बस्ती, बढ़नी, गोरखपुर तक कोई ऐसन है नाई जे हमें नाई चिन्हत है। हियाँ तक जितना कि बताओ, उससे ज्यादा पौवा रखित है। क्या कहे? बस ये जान लो, कुछ कहन भर ना है तू का। वही खाली नहीं, बलरामपुर के। अरे तो हम जानी तो तोहरे लोग धमकिया जात हो, जो पहले ही प्रधान है, हाँ। ते ही तोहरे लोग का भेजिन होई। तो हमारे सब भेजे ना भेजे, ऐसे कौनो बात ना, हमारे अपने निपट लिए भाई। तो हाँ, यही सुकलेगंज में तुम्हें उठवाई दिया। बोलो। अरे जाओ उठवा। नहीं तो चलो ठीक है, चलो। अरे जाओ, हाँ, चलो, जाओ, जाओ, जाओ। मिलो तो गाँव में तो बताइए। अरे जाओ यार, गोंडा बलरामपुर मिला, गोंडा बलरामपुर मिला, तू कहले बा गोंडा बलरामपुर वाले, तू ही कहीं, तो देखो इनके लोग का चिन्हत ही नहीं लोग कहाँ हैं। अगर मिल गयो ना तो पुंगी बात या, ये का जान लो, हमहू ना छोड़ो, गोंडा बलरामपुर बहराइच सबे थाना पुलिस हमहू पहचानते। एकना लखनऊ में हमार भैया हैं विधायक, एका समझ लियो, हिल जाए पूरा जिला। हाँ, एका समझे ना, हमरे लोग कोनो मजाक को थोड़े, गोंडा बलरामपुर वाला कमजोर हन हो, अघाय जी अरे हैं। कमजोर का हम तो यही सोचित है। हाँ। तुमने पहले ही प्रधान की बिटिया को पटाई लियो। भाई यार, का है दियो? अरे बाप, साल भर से ओकरे पीछे हम पड़ा रहे हैं। बस तेरी आवाजाही है हमारी यार, बौराहा के रे, कमन हमार मार को छोड़िया।